देखो जिज्जी, देखा के आवे वाला बाटे, सुबेरे सुबेरे से एकदम सजवाए रहे हऊ। इतनी जून होई गई जिज्जी, लेकिन केहू अबहिन तक आए ना, देखाए ना पड़ा। और सुबेरे से कहियो लाए के चाय और नाश्ता धई दियो, अब बनाए तो आई जइहें। अरे अउते होइहें, अउते होइहें दखिनहिया, काहे इतना परेशान है? जानते, हमरे लगा सुबेरवे फोनवा आए रहन, तो कहेन अब्बे आइत है, हम कहे लाइक लगा उगाए देव। अब केहू पहिले पहिले आवत है, तो ऐसे ना चाही ना, ओकरे आए लाइक धरो। पहिले से धरा रहत है कि अपने इज्जत बनात है, हम ही के नाते कहे नहीं कि लाइक धई दे। अबहिन तक ना देखाए पड़त है, देखते है वो बहिनी। तो जिज्जी सुबेरे सुबेरे से अब ठंडा होइ जाए, फिर गरमोइबू। और चाय तो ठंडाई होए, चाय जब से रखवाए देहु है, वो चाय एक्को चाही लायक ना रही है, वो पूरा पूरा चाय ठंडी होइ गए। कही होई कि लाओ सुबेरे धई द्या। अब अगर अब्बे जिज्जी यह चीज बूढ़ा देख लेइहें, तो जान ला जिज्जी अब्बे कैसे गुस्सा देखइहें। अब्बे कहिहें तोहरे लोग का और कौनो काम ना देखाते, बस सुबेरे से खाली यह मेज कुर्सी सजावा, ये मेज कुर्सी सजावा, ये तोहरे सबका करे के बाटे। हाँ, जाए दे तू बहिनी, कौने परेशानी में पड़ी है वो बूढ़ा के। अरे, अब उनके लोग के उम्र में, अपने लोग के उम्र में बहुते बदलाव बा, जनबे करा थे। खाली बूढ़ा वह सहुरवे बाटे कि टीक मटीक कई के चल पड़ा थी न, लागा थी न, वही जवाने हैं। ये इतना बतिया बा उनके में, और जाना था वो, अब बूढ़े के अपने लोग में बहुत अंतर बा, अब उनका कहाई देव जवन कहा थी। हाँ जिज्जी, तो कहो, लेकिन जिज्जी, अंतर तो बाटे, लेकिन जवन मेर बुढ़िया सज बज के चलत है जिज्जी, जवन मेर, वो तो लागत है कि हमहू तुहू से जवान। ए देखा तू बारे में जवन करिया करिया मेहंदी लगाए के पोत के निकरत है कि ओके बार तंचो उज्जर ना रहत जिज्जी। का भवा बहिनी, दखिनहा तुहू परेशान है। अरे बढ़िया बात है, हमरो लोग के उहे उमरिया आई है, हमहू सब पोत लेब, जब बरवा कुल पाक जात है, तब इहे मना कहत है कि एका कितना करिया केहे रहे, बढ़िया लागे, जानू। और लेकिन तुहका का लागत है, तू तो हमेशा बुढ़िया खाली मजाक उड़ावत ही, जा भला होए तहार। अरे राम। नहीं जिज्जी नहीं, तुमहिन ना जानते हो जिज्जी बुढ़िया का है। अब्बा एक दिन चूड़ी पहिन के निकर जाओ, देखो कैसे बुढ़िया लखे, एक दिन खाली पहिन के निकरा और तब देखा बूढ़ा का है। अब्बा कह दे तंची साड़ी ओड़ी बदले के बाटे, कहिहें हमरे पैसा ना बा। अपने ताई देखा, अपने ताई रंगाए रंगाए घूमत रहथिन पहिन ओढ़ के जिज्जी, तू जानते हो ना। तब ना कहियो दखिनहा, तुहू गजबे है, एक एक बात बोलत रहत है। जाए देव, जाए देव बहिनी, एका कुल छोड़ो। अरे भौजी, अरे भौजी, तोहरे ई कहका ताई चाय और नाश्ता रखा बाटे सुबेरवे सुबेरवे। जा भौजी, सुबेरवे सुबेरवे से रखियो है, लेकिन कहियो ना कि आवा सुखे भैया खाई जा। जा, तुहू गजब हयू भौजी, अब काउ करी? ए भौजी, कहतिउ तो हमहिन एका जौन बाटे खाए पी लेतेन। अरे भौजी, बहुत तेज भूख लाग रहा है भौजी। अब हम सोचत कि आवत रहेन कि चलत हई तोहरे घरा, कुछ ना कुछ तो मिलबे करे। अब देखत हई भौजी सजा बाटे। हे सुखे भैया, ऐसन बात है, कहियो हम मना करी थे का कि ना खा? कहियो मना ना करी थे भैया, लेकिन जाना था, अब्बे अवैया बाटेन भैया एक जने रिश्तेदार, अब बहुत दूरे से अवैया हैं, अब बजवाई गई हैं, तो फिर हमारे लोग का मेहनत करे के पड़े। जाए दियो सुखे भैया, एक दिन नवे खाओ, उनका आए के जाए दियो, तो अब्बे खाओ पियो जवन बचा रहे। ए भौजिया, तोहरे सब तो दयू देत हू, और अब्बे जो चाची आई जइहें, तो उन तो देबो न करिहें, तब तो का करब भौजी? कह देतू पहिले हम चहिया एक ठो पी लेइत। जिज्जी, इनका जब देखा हरदम खाइन पियम ध्यान रहत, देहू ना जिज्जी, कौनो चीज देहू ना। हरदम इनका यही में जीव रहत है कि हम चहिया पी ली, हम खनवा खा ली, यही कुछ ना कुछ रहे इनका। हाँ, सुखे भैया जाए दा। अरे बहिन, तुहू बाटे गजबे, आई उनके लग के जाए दा। जाए दा तो अब्बे आया है, तो अब्बे खाया पिया जाए दा उनके लोग का आई के। के आवत बा भौजी? के आवत बाटे, इतना खातिर भाव कै ना आवत है उ? ए सुखे भैया, अरे बहुत दूर के हमारे ठी रिश्तेदार हैं, बहुत दूर के भैया, वही के नाते इतना खातिर भाव करत है, बहुत दूरे खाएन भैया, बहुत। अरे सुखे भैया, तुहें ना पता, हमरे जवन बाटे, जवन बिल्लाइत जन के घरा बाटे, वहीं बिल्लाइत से आवत हैं, बहुत पुरान रिश्तेदार हैं। अब आवत हैं, अब के उतना दूरे से आवत बा भैया, जनते है, और दुआरे कैसन इज्जत करे के चाही। पलागी मलकिन पलागी, और मलकिन का हाल चाल बा बतावा? अरे पलागी भइया, पलागी, ठीकै ठाक बाटे। हियाँ तो सब एकदम बढ़िया बा भइया। अब आवा बैठा पहिले, तोहिन के कब से सुबेरे से लखनावत हई। अरे भौजी, जनतिउ ना, ओतना दूरे से आवत आवत ना हमहू होइ गएन परेशान। अरे मना ना कहत रहा, हमार मना कहे घूम जाई, लेकिन फिर कहेन लावा चला जाई। अच्छा आवा पहिले, आवा पहिले भइया, सुबेरे से हम इहे लखात हई, आवा पहिले बैठा, चाय पानी पिया, तब कुछ बोला बतिया, ठीक बा? पहिले आवा बैठा। और भइया, घर के कुशल मंगल बताओ, कैसे बाटे? घरे सब ठीक ठाक बा? बहुत दिन होइ गए भइया, जान ला तोहे लोग एकदम छोड़ दिहा, भुलाए गया हमरे लोग का। हाँ जिज्जी, भुलाए काहे न जइहें जिज्जी, जनबे करत हो। अब जे बड़ा आदमी होइ जात, भुलाए जात जिज्जी। अब इनके लोग बड़ा आदमी होइ गए हैं, अब हमरे लोग का कैसे याद करिहें? नाही भौजी, ऐसन बात ना बाटे, लेकिन का करी, जानत हो दूरे पड़ जात है, अब आवे जाए में बड़ा टाइम लग जात है, एकरे नाते भौजी, और कौनो बात ओत ना है। अबही जाए के मारे ई सब होत है। इतना दिन से सोचत हई भौजी कि आज जाब, बिहान जाब, टाइम निकारत निकारत आज टाइम पाएन है। हम कहेन अब आज जाब जरूर। ये का हाल चाल रहा? ठीक ठाक बाट्या? घरे अम्मा उम्मा सब ठीक हईन? अरे हाँ मामी, पाए लागू, पाए लागू। मामी सब एकदम ठीकै ठाक बाटे। घरे के हाल चाल न पूछा, घरे तो एकदम सब चकाचक बा। तो अकेले कैसे आया है, अपने अम्मा के ना लियाए के आया? बहुत दिन होइ गए, जानत है जब से बुढ़ाई गईन ना चल पौती, तब से केहू जने ना सोचता लियाए जाई। अरे मामी, कहत तो रहेन है, लेकिन कहीं चलोल पौतेन ना, तो काव चली, काव चली, झूठे परेशान होए, तबे ना आइन है। अरे का सुखे खड़ा है, बैठो भइया, बैठो, वहीं बगलिया जाओ। हे चाची, आ रहेन है के तनी वैसे काम से, चलत हई घरे। का बैठी, का बैठी चाची, जाए दा, बैठा रहे दा, रिश्तेदार आ हैं ना, उनका चाय पानी कराई दा, हम चलत हई चाची। का मोटकी दुल्हनिया खड़ी है, इतना दूरे से हमारे ठू भैने आए बाटे, और ना कहत है उकलाई और कुछ बना उना के धई दी है, चाय धई के बैठी है यू। ए दखिनहा, तुहू जाओ, जाओ कुछ बना उना के लइके आओ। जाइत है अम्मा, जाइत है, इन्हीं के तो लखत रहे अम्मा सुबेरवा से ना, सुने रहे कि भइया आवत है, इन्हीं के लखत रहे कि आई जाए तो कुछ बनाई, देखत है वो चाय ठंडा आई के बनाए बनाए। नाही अम्मा, जात है, जात है, इतना दूरे से आ हैं तो हमके ताई चहिया उहिया बनाए के न लइके आई, जात है फिर से चहिया गरमाइब अम्मा, जात है। जाओ थोड़ी सी बेसन रखा बाटे, पकौड़ी छान लिहो, और पकौड़ी छान के चटकोर के चटनी बनाए लिहो, लइके आओ, लइके आओ जा जल्दी से पकौड़ी कौड़ी छान के। हाँ अम्मा, जाइत है, जाइत है अम्मा, तू बैठा यहीं भइया के लगा बतिया, जात है। नाही मामी, परेशान ना हो, हम कुछ खाए ओए के आ हई, और इतना तो बहुत धरा बाटे, का परेशान होत हो? अब भौजी तोहरे लोग जावा ना, है जाना, हमरे भूख ना बा। अरे नाही भइया, बहुत दूरे से आ हया, उतना दूरे से आए के बाद थकान और भूख लग जात है। चला बहिनी दखिनहा, चला, चला आओ, चला कुछ बनाए लाई तो बहिनी, चला। हाँ जिज्जी, हाँ चला, चला कुछ बनाए के लेके आई, अम्मा के बैठे दा।